72 घंटा लाइट का चली गए, हमरे लगे फोन ना आया बहिन। हमार मोबाइल ये बंद रही, लेकिन ओकर तो चार्ज रही चाहिए यार। 10 रुपया दे जगलेटर से मोबाइल चार्ज कराए, अबहिन तक सारा फोन और मैसेज तक ना आया है। 200 रुपया मांगे रही, ई हाल बा सारे के। ओकर लगाई देखी का हाल बा, कहाँ बिजी है। कैसे सरवा रिचार्जवा खत्म बतावत हो बहिन, काले रिचार्ज कराए हम। अच्छा, गायब, गायब है। हेलो, अरे का एकदम मत्था पत्थी कई दे, पागल होइ जाई का हम? सुबेरे से फोन चापत चापत ये बहिन को फोन लाग हो, तीन पाँच बटा फिर हमरे घर ना लाइट रहत का, तोरो घर लाइट ना रह रे? का आई नौटंकी फाने पैदल सुबेरे से बैठा ही मुरझुराई लखत लखत कि अब बुलावे, अब आई, तीना पाँचा करत करत मुँह के पसीना नीचे आई, अब का करी? साँझ होइ चुकी बाबा, हमरे बस के ना, अब हम आइब ना, लात घूस थोड़ी खाई के। अरे ये हाँ, बिहान, सारे बिहान। का कुछ करे ना बा, हरदम सार फोने बतलात रहे। अरे ना साहब, बियाह करे ना, गाँव वाले के सुख से जिए दे साहब। और का, एकदम बौराई के बा। बौरा का बौराई के बाटा। ना अपने घरा वाले के कहत। हाँ। हेलो। वो तो का सारे कहत बा। कैसन आवाजिया ना आवत रे? रुक 2 मिनट, हम बाद में करते, रुक। अरे रुक रे, का कहे रे, का कहे? कुछ ना कहे। हैं? कुछ ना कहे हम। का नाई कुछ भुनभुनात, का भुनभुनात रहे? कहा थे कुछ ना भुनभुनात रहे, तू फोन बतलात रहे, वह भुनभुनात रहे जौन जैसे बतलात रहे। कहाँ जात है? भाग सर, भाग। कहाँ है? जात रहे के? ऐसे घूमे टहरे जात रहे। अच्छा, अच्छा, ठीक बा। हाँ, जाई घूमे टहरे। अरे, लया, लया, छोड़ दे हैं। अरे सार बौराई के बा, न एकरे घरे वाले शादी करते हैं, न गाँव वाले सुख से जिए देत बा, और एकदम। का जिए ना दे, पगलाए के बात है। हाँ यार, चली। अरे आज ओकरे मकई लकड़ी चला काट जाऊ, फोन बतलात बा। बतलात बा मनी चंदवा। हाँ, ओकरे मकई लकड़िए चला काट जाए। अरे सारे, अब तो आई गए, हम जानत है गैस वैस बहुत महंग बा, 1200 बा, मतलब 1200 बा। हाँ। इतना महंग भराए उराए न पाए, घरे वाले गाड़ी में डंडा छोड़ दे हैं। तो कहा थन का हे, जाए बगिया में से लकड़ी ले आवा। यह एक का जुगाड़ बा, लकड़ी काट काट चला बेच जाए। और कौनो जुगाड़ ना बा। अगर सुन, दुइयो बोझ लकड़ी काट ले, तो एक बोझ घरे धई दे, हाँ। एक बोझ बेच ले। सही बात है। बेच ले, जौन 10-20 रुपये पाए, वो ना लाई के मलाई उलाई खाई जाए और खर्चा पानी लागे, अंचा पंचा सुरते उरते। हाँ, ये तो है। हाँ, चला काट जाए, ये बा बहुत मोट बा। का करी ससुर, कुछ समझ में आवत ना बा, कौनो दिमाग काम ना कर। लेकिन उन्हें दोनों मिले गए ना, खुरपर पर कैसन ले रहेन। अब हमरे जंगलवे कोर गइबो करेन है। चली देखी सारे चिलबिलवे बिलवे फरब जौन ओका हम बेचित है, ग्राहक सेट करे है, साल भर में एकदम फरत है। देखी उहे तोड़े के ना गए हैं लकड़ी डंगरी, बेचे ताई रखे है, जंगलवे कोर गए हैं। अरे सारे टूटत ना बा रे। ए। बस सारे, का गुदी गादी लगावत है? हट दे राजू। आ बहन, आपको बोल लकड़ी ना काटे, मजाक करे शुरू कर दिया है। हरदम राजू मजाक करबे का? अरे बप्पा रे बप्पा, इतना, अरे राम रे, सारे काट दिन पेड़ में झुराई गए, अरे राम रे। अब बोला सारे तीन पत्ते हट यार, हट, हट। यहाँ। अरे, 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 भैया, भैया। अरे, ये। तू का फाने है? का फाने है? सारे मार, मर जा रे। मार। अब कला न भैया, का फाने है रे? कैसे न मारते है? अरे मारे सारे जरिया काटन पुलिया जुड़ा गया। अरे पप्पा। धर, धर, लकड़ी धर। धर, धर। जा सारे, जा एकदम। चुप, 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 सारे मारे नाही, तबो रोवत है। केस लकड़ी जे हमार काटत है रे, जंगलों में का हम सारे रखाए ही का। घरे वाले गए, जा लकड़ी काट लाओ, गए तो बड़े पैसे ना बा। अरे ससुर, घरे वाले केकरे केकरे घर के, हमरे में सारे रहि रहा काटे के। चूतिया है, ई पाले है के कै साल से, ई बेचित है। गैस सब ना खरीद पावत, 1200 रुपया ओथुआ लीटर होइ बा, का कहत हैं? चला अपन खेतवा देखावा। कौन बा? ये सारे आराम से बोल, खट से घुस। चुप। चुप, चुप। केकरे केकरे घर खे रे? अंगुरी देखइयो, तोड़ देब अंगुरी। केकरे केकरे घर खे? वही बा गाँव में। लड़ाई घर खे रे? हाँ, लड़ाई घरे के। अरे तो लड़ाई घरे के ससुर हमरे जंगलवा रहि रहा सारे काटे बीने के तोड़े के। चूतिया समझे है। चिलबिल सारे फरत हो का, चिलबिल हम बेचित है। देख सारे कितना फरत झोप्पा झोप्पा। अच्छा, चिलबिलियो बेचत है? हाँ। चिलबिलवा बेचित है, बाकी जौन ढेरा बाटे और कुल लकड़ी सकड़ी तीन पाँच बा, एकर हम लकड़ी बेचित है, ठीक बा? 500-600 रुपया कुंटल लकड़ी बिकात बा, 1200 रुपया गैस होई बा, सबके बस के ना भराई ले। तो चंदन के लकड़ी 500-700 रुपया कुंटल बिकात है। कौने चंदन से कम बा ई लकड़िया? चूतिया समझे है, कौने चंदन से कम बा? और तोर सन हमार जंगल नाश करे आहे, हम चूतिया, ये हमार बिजनेस है, धंधा है के। आज बात से ये देखान होबे, ये के ऐसन ऐसन झापड़ मारब ने, अँखिए सारे गोली ये नाचे लागे ही धरती पे। भाग जा, जा यहाँ से ना, तब पिछवाड़े जवन जवन लौट मोरब। आहे हूँ लकड़ी तोड़े। अरे राम, इतना सेवा पानी करी हे, देखा काट दिहन, अरे बप्पा। बिहान हम लाइट पट्टी उट्टी लगवाए थे। जय भोलेनाथ, इज्जत बच के चला आए ना, सारे काट लइ जाते। चली साँझ हुई, ये बिहान फिर आई।